बतावा जिज्जी, जौन करे क हुए। हाँ बहिनी, इहे गुड़ा पिघल जाए तो जौन है लेके आई तब बांधा जाए। अब तू भूखी रहतिउ ना, यही से बलाई ले रहेन कि हम कहेन अउबू हमार बनवाई लेबू। और एक जनी जौन है दखिनहा का, उनका कहे रहेन कि गंजी दे दू बहिनी, हम खरीद ना पाए रहेन, तो उनहू बहिन तक का देखानी नहीं। अरे जिज्जी, लागत है हमइन का याद करत हउ, आई गइन। हाँ बहिनी, नवा तो तोहरे लेत रहेन, आवा आवा। अरे हम जानी भुलाए गए हो, गंजिया कहे रहेन, हम कहे नहीं तो पूजे क होए तो कहाँ से लाउब तब हम। ये हम कहत रहेन कि ललका से कि भाई आई नाही। अरे जिज्जी, जो कहे रहेन तो काहे न देबे, ये जौन हमहू बनावत बनावत रहेन, देर होई गए है। हम कहेन बूढ़ा से कि आओ बनवाई ला तू, तो थोड़ी कोनो बैठिन बनवाइन, तब जौन है अबहीं बना उना के है आई थे, तब हम कहेन जाई दे आई। चला भले भए आई गो, यह गुड़ पिघलई थे ना, जौन है अबे बनवाई लू दोनों जनी मिलके, हमरो थोर के बनाइन, थोर के और बनाई ली बहिनी, काहे से कि कलिया बहिनो इनो बाटे क होए ना गौवा मा। काहे जिज्जी, काहे न बनवाउब? भगवान आज हमरो बेटा बेटा दे होते तो हमहू आज तिलवा भूखी रही तो का करी? संकट हम आई हमहू के दे देते। हे बहिनी, दुखी ना हुआ, के जाने भगवान सुनिन लिए तोहार अर्ज। हाँ, भगवान के घरे दियर बा, अंधियर नाही। हाँ जिज्जी, बड़की जिज्जी फुरे कहत हइन, सबर करा जिज्जी, सबर के फल मीठा होत है। ओ मैं निकला ओ गाड़ी लेके, ओ सड़क पे एक मोड़ आया, वहीं पे दिल छोड़ आया। का हो रे ललुआ, तोरे मुँहा मा? कौन गड्डी लेके आवा भैया? बड़की अम्मा, हमहू दे दे तिल के लड्डू और रामदाना के लड्डू। अच्छा, तो तू इहे करे आवा हउ? अबहीं चला जाओ हियाँ से लल्लू, अबहीं तोहार हियाँ लग्गी बास न लागे, जाओ। अरे जिज्जी, मारे बाय कचुआए बाय, अबहीं हम बनावत रहेन तो वहू ऐसे लाला लाल करे रहा, वही ठवई मांगत रहा, रियात रहे कटोरा लेके। और जौन है फिर ओकरे बाद हमसे नहीं सुनी, फिर बूढ़ा जौन है डंडा लेके खदेरी तो भागे वही लागे। नहीं नहीं, वैसे करमवे करत ही ना, लातक मनई बातें नहीं सुनते। कहे नहीं चाही दखिनहा, लेकिन तोहू बहुत बढ़ावा दे दे हो अपने बेटवा का, जानियो। अब इतना छोट के नाही बाटे कि जौन है नान बार है दूध पीता बच्चा। अच्छा, तोहरे तो है नाही बेटवा, तो काऊ जानो बेटवा के उ हाल, दूसरे के तो कहबे करबू। आज हमरे बेटा होते तो काहे सब ताने मारत हमका। जाओ दखिनहा, आज के दिने तुका ऐसे कहे के रहा, हाँ? बेचारा रोए लागी न। तुहू बाटियो ना, बिना सोचे समझे जौने पउबू बस उहे मुँह से भक्क दे निकाल देबू तू। अरे जिज्जी, बरेला के बा हमार मुँह, ऐसे हमरे मुँह से निकरिन का जिज्जी। मोर ललका जिज्जी, अच्छा दिल पे न लगाओ, हम सॉरी बोली थे, माफ कर दिया हमें, बहुत बड़ी गलती हुई गई, आज के दिने हमें ना कहे के रहा। कौनो बात नाय ना दखिनहा, जब भगवान ने वही लायक ना करे हैं तो मनई के कौन लगाई बाय। ये हमार माई ना हर जगह हमार दुश्मन बनी बैठी रहा थी नहीं, नगिनियन के नाही। जहाँ हम सोची थी कि मिल जाए, वो ना ये मिले देती ना। बड़की अम्मा हमका आज लड्डू ना दे दिए, आज के बाद हम इनके घरे हम ना आउब। चला जाए भगवती धरू, नहीं तो का मारब ना, तोहे का सही होई जावा, का जाने रहा। जहाँ जहाँ जा वहीं पछुआए रही हैं ये। सीधे जा घरे, नहीं तो तोहरे दादी से बताई देबे, का जाने रहा, वही डंडा से वही मार खाए है वही। अब तू फिर आज तू तोरे पर भी आए। जाई थे, तू हमार मम्मी ना सात जन्म का दुश्मन है, दखिनहा पखिनहा। बस के बाद तू कुछ काम कराबू ना, एको करे मरब ना। देखा तो ललुआ कलाकारी। अरे जिज्जी, घरा में न जान लिया कि जितनी देर रहत है ना, उतनी देर भुकवाए रहत है हमई। अबहीं आवे से पहले अम्मा के लगे फोन ओन करे रहेन है, तो हम कहेन हमरे अम्मा रहथिन ना चौथिया, तो वह जौन है कहत रहिन कि बहिनी ये तिल उल भूजित है ना, और तोरे भौजी नाही है, चली गई है नैहरे, अकेले कुल करे के परत बाय, अतना ठंडी के दिन बाय, कुछ हिम्मत नाही कहत है। अब लेकिन जौन है का करी, करे के तो परबे करे। नाही, नाही, सही कहत हो दखिनहा, का करबू? अब जब हमरे सबके हिम्मत ना करत ये जाड़ा में, तो वो तो बेचारा बूढ़ पुरनिया मनई काव कर रहे हैं। का जानी कैसे बेचारा सपरते हैं उनसे, नहीं तो हमरे सबके जान लिया हाल खराब हो जात है। काव करी जिज्जी, अब हम काव करी? जे ससुराइतिन होइ गया बा, अपन यहूँ त ना छोड़ के कुछ कह सकत हूँ ताई। अब का हमरे भौजी के चाहत नाई रहा है कि हाँ, जौन है अम्मा अकेले परेशान होती हैं, लाओ चली जाई, उनका कौनो गतिन गम नहीं रहता है।